प्यारी सी नन्ही सी अच्छी सी आई कोई परी, पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे। छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई परी। हे चंगू मंगू के मम्मी, अरे छोटकी मलकिन, का बा मलकिन, काहे इतना परेशान हो? कुछ दर्द उर्द होत है का? हे चंगू मंगू के मम्मी, हमें मालकिन वालकिन ना कहा करो, तू तो हमार बड़ी बहिन के जैसे हो, हमार नाम लइके ही बोलैबू तब हमें बहुत अच्छा लागी। अरे मालकिन, आपके नाम कैसे लियाई? आप मालकिन हो तो मालकिने तो कहब। चंगू मंगू के मम्मी, हमें ना अच्छा लागल आलकिन मालकिन, हमें ना कहा करो मालकिन वालकिन। हमें तो अपन छोट बहिन समझ के हमार नाम लिया करो। हमार नाम ललका है, ललका। अरे मालकिन, आपके सासू अम्मा सुन पइहें ना तो हमार भद्रा उतार दिहें, कहिहें तू हमरे घर के नौकरानी हो कि किया हो जौन हमरे पतोहे का नाम लियत हो। सासू अम्मा का खौफ और डर सबके मन में बसा है, सबके। चंगू मंगू के मम्मी, सासू अम्मा का टेंशन ना लियो, उनके सामने ना नाम हमार लइके बुलायो। अच्छा ठीक है बाटे ललका, ई बताओ हमें कि काहे इतना टेंशनान हो? ई धारा में ना हमेशा खुश रहे के चाही, खुश, टेंशन में नहीं। हम तो तुम्हें जब से देखा थी तब से टेंशन में हो, का बात है? कोनो बात है का? हम का बताई जीजी हम तुम्हें, हम का बताई? हमरे सासू अम्मा का तो सोच विचार तू तो अच्छी तरीके से जान गए हो, कितना घटिया बाटे। पुराने जमाने के ख्यालात लेके चलती, बिटिया बेटवा में भेदभाव करती, ये तो अच्छी तरीके से जानती ना। हाँ ललका, तहार सास बहुत डेंजर हैं और सोच विचार तो उनके बहुते ही खराब है। लड़की लड़का में जौन भेदभाव करत ही ना, ऐसे नाई करे के चाही। तने उन्हें लड़की से काहे इतना परेशानी है, दिक्कत है, इतना नफरत करत ही। ये तो हमहू नहीं समझ पाई थे कि इतना नफरत काहे वो लड़की से करत ही। जानत ही जीजी, हमें वार्निंग दिए ही सासू अम्मा कि अगर तुम्हें बिटिया भय, बिटिया पैदा की हो तो हमेशा के लिए तुम्हें तोरे नैहरे छोड़ देबे, अपने बेटवा के दूसर शादी कराइब। अरे बाप रे बाप, ऐसे बोलत ही तोहार सासू अम्मा? हाँ जीजी, जब से रहि गए हमरे पेटे में ई लड़का, तब से सुनत सुनत हमार कान पक गए। हमरे इतना टेंशन होता है, इतना टेंशन होता है, जैसे दिन नजकरात बा ना, ना भूख लागत है, ना प्यास लागत है। अखिया के समनवा ऐसा नियार होइ जाता है, नियार मारे कमजोरी से चक्कर आवत है, चक्कर। हमें तो डर है कहूँ हम मर ना जाई डिलीवरी के टाइम पे। अरे ए बहिन, ऐसे ना बोला, शुभ शुभ बोला, शुभ शुभ। और रो मत, टेंशन ना लो, भगवान सबका भला करिहें, सबके सुनथिन। मनाओ दनाओ भगवान से कि भगवान हमार भला करें, ऐसे ना बोलो। भगवान लड़के लड़का तो दियथिन, ईंट पाथर थोड़ी ना दियथिन। अब तू अपने से थोड़ी ना गढ़त हियो, जौन तुम्हें बेटवा गढ़ लेबू, हैं? अगर होई जइहें बिटिया ना, तो कितना दिन तक बूढ़ा नफरत करिहें? देखत देखत ना उनहू माने मोहाए लगिहें, टेंशन ना लियाओ। नौवा महीना चलत बा, अब्बे तब्बे डिलीवरी तोहरो लाग है, हमरो लाग है। हम देखो एकदम खुश रहीला, हम थोड़े में हई, थोड़े में खाई थे, तब्बो हम बहुत खुश रही थे। तो तुहू खुश रहो, टेंशन ना लो, खाओ पियो। ए जीजी, जैसे कहती हूँ ना, ऐसन कुछ भी नहीं होई। अगर बिटिया होई जाई ना, तो बुढ़िया हुई हाथे गोड़े हमें भेज दी हमरे नैहरे, हमेशा हमेशा के लिए छुट्टी छुट्टा कराए दी। फिर हमरे मर्द के दूसर बियाह करा दी। हमार मर्द भी हमें सपोर्ट नहीं करत है, अपने अम्मा वाली ही करतिन कि अम्मा हमार सही कहती, हमहू के बेटवा चाही। अरे बाप रे बाप, ई तो बहुत गलत बात है। तहार बूढ़ा तो बूढ़ा, तोहरे आदमी का तो तुम्हें समझे के चाही। नहीं समझतिन जीजी, नहीं समझतिन। यहाँ ना तो थक हार के ना हम तोहरे लगे आए है। ललका, हमसे जौन बन परी हम जरूर तोहरे लिए करबे। तोहरे आदमी का ना हम समझाइब कि ऐसे ना करें। नहीं मनिहें केहू से समझाए से, हम समझा समझा थक गई जीजी। जीजी, तुम्हें लड़की चाही ना? हाँ हो ललका, हमें तो लड़की चाही। माता रानी से दिन और रात इहे प्रार्थना करी थे कि हे मैया, अब की हमें लड़किए दीहो, हमरे घर में लक्ष्मी जी आवे। हाँ, जानो माँ लक्ष्मी जी आवे हमरे अंगना में बैठ के खियलें, डॉल से खियलें और हमरे सब देख देख के उन्हें खुश होई। हाँ बहिनी, नसीबदार वालन के ही बिटिये मिला थी। ए जीजी, छोट बहिन होई के हम तुसे हाथ जोड़ के विनती करीत है, अगर हमरे बिटिया होई जाई ना और तोरे बेटवा होई जाई तो अदला बदली कइ लिहू। हमें अपन बेटवा दे दियो, हमार बिटिया तू ले लियो। बोला ना, अपन बेटवा हमें दे देबू? अरे ललका, ई कुल का बोलत बाटू? ऐसे कैसे हम आपन औलाद तुहे दे देब, तोहरा औलाद हम ले लेब? हैं? अतना टेंशन ना लियो। हम कैसे बताई दी कि हमरे बेटवे होई, हैं? हमरे बिटिया होई जाई तो? नाई होई, नाई होई तोरे बिटिया, काहे कि जेउन जे चीज चाहला ना, ओका नाई मिलत है। तो तू बिटिया चाहत, तुम्हें बिटिया नाई मिली, हम बेटवा चाही तो हमें बेटवा नाई मिली। जीजी, हाथ जोड़ी थे, विनती करी थे, हमार घर टूटे से बचा लियो जीजी। अगर बिटिया होइ जाई ना तो हमार घर बर्बाद होइ जाई, हमार जिंदगी बर्बाद होइ जाई, हम कौनो नहीं रह जाबे। हमार जिंदगी के डोर तोरे हाथ में है जीजी, अगर तोरे बेटा होई तो हमें दे दियो। अरे बाप रे बाप, ई तो बड़े दुविधा में पड़ी गए हम। अब हम कैसे काव करी? जीजी, हाथ जोड़ी थे, विनती करी थे, तरस खाओ हमरे ऊपर। ए बहिन, ऐसा हाथ वाथ मत जोड़ो। अगर हमरे बेटवा होई जाए तो हम तुम्हें दे देबे, और तोहरे बिटिया होई तो हमें बिटिया दे दिहु। अगर हमरे वजह से केहू के घर बर्बाद होवे से बच जाई तो हमें कोनो उ नाई बाटे। ऐसे भी हमें बिटिया ही चाही। अगर बिटिया तुम्हें होई तो हमें बिटिया दे दिहु। हाय हमार जीजी, हम तुम्हें बता नहीं सकतन कि हमरे सिर पर से कितना बड़ा बोझ उतर गए। बहुत अच्छी है तू, बहुत अच्छी है। अच्छा, अच्छा, अब जाओ यहाँ से, नहीं तो तोहार बूढ़ा, तोहार जेठान केहू भी सुन ली ना, तो नहीं ठीक बाटे। जाओ, हम जल्दी जल्दी झाड़ू लगा ली, बर्तन भी माजे के बा, फिर अपने घरे भी जाए के है, वहूँ काम वाम करे के है। अरे जीजी, टेंशन ना लियो, तू बस खाली झाड़ू लगाई लियो, हम जल्दी से जाए के चोरी से बर्तन वर्तन धोए दी था, ठीक है? ठीक है। 15 दिन बाद। हे भगवान, सुबह में से हल्का हल्का होत रहा दर्द, अब तो तनी तेजाई गए बाटे। अरे बाप हो, अरे माई हो। अरे बड़की जीजी, का होई गए? अरे बहिनी, बहुत दर्द होत है। अरे बाप हो, अरे मोरे माई। सासू अम्मा, ए सासू अम्मा, जेठानी जी, अरे जल्दी आओ। अरे छोटकी, का बे, काहे चिल्लात है? आई कैसन ये भुइयां लोटत ही? अरे जीजी, लोटत नाई है, दर्द के मारे छटपटात ही, दर्द का ही। उ का है ना कि एनहू के दर्द होत बाटे और हमरा बहुत दर्द होत बाटे। हमरे दोनों जन के ले चलो जीजी, जीजी ले चलो। का कहत है दुल्हनिया छोटकी, तोरा दर्द होत बाटे? एकरे मतलब हमार पोता बस आही वाला बाटे का 2 घंटा में। बड़की दुल्हनिया, देखा तोर मर्दा कहाँ बा? जल्दी से एम्बुलेंस के बुला और छोटकी दुल्हन के लाई चला। ए सासू अम्मा, हाँ, हमही के खाली काहे? ई बड़की जीजी का भी ले चला, ओनहू मारे दर्द के देखो छटपटात ही। ए छोटकी दुल्हनिया, ई का हम अनाथ आश्रम खोले है, सबका चलिए हम लड़का बच्चा पैदा कराई, हैं? ओकरे घरे फोन कराई दिया बा, ले जइहे का दवाखाना, ओकर घर वाले। ए सासू अम्मा, मारे दर्द के छटपटात हिन, पता नहीं घर वाले कब अइहें कब नाई। अब छोटकी के लेके जात है तो ओहू के लेके चल चलो ना। इंसानियत भी कुछ रहत है अम्मा हो, इंसानियत निभाओ ना। हाँ सासू अम्मा, लाई चलो, एनहू के लाई चलो हमरे साथे। ठीक है, दोनों जनी कहा थी तो लाई चली खाई, लेकिन ई ना कहियो कि बिल भर दियो, बिल इन्हीं लोग भरिया अपन। अरे मालकिन, बिल के टेंशन ना लियो, बस हॉस्पिटल हम पहुँचाई दियो, हमें लाई चलो। हाँ ठीक है, एम्बुलेंस का बुलाई था, भेजवाई था तोहरे दोनों जन का हॉस्पिटल में। हे जी, जौने चीज का हम डरात हन, आखिर उहे भय ना।